ए भैया, ए। ए। का भैया? का इहाँ जंगलवा में बैठ के रोवत है भाई, का भा? तोसे मतलब? अरे बताए दे भाई, अकेले एकांत में बैठा है, पूछ लेत है तो बड़का भाव खात है। मेहरारू बेलना से मारिस है। अरे बाप रे। हाँ। केथा बिना भाई? हम खाना खात रहे। हाँ। और रोटी घट गया। हाँ। हम कहे, "हे भाई, हे, एक रोटी दे तू ना।" हाँ। ना सुनत। हम कहे, "हे, हे, एक रोटी दे तू ना।" फिर ना सुनत। हम गुस्सा गए, हम कहे, "का रे, हे, एक रोटी देते ना।" इतने में भाई साहब तो वो आई गई। हाँ। कहत है, "कान खुल के सुन ले, अगर हम अपने घरे बतियावा करी, तू हमके चिल्ला के मत बोला कर।" और इतने में बेलना उठा के मार देते। बाप रे बाप। जा, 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 का करबे, हाँ? का करी भाई, शादी कइ के फंस गए हम। अरे भाई, तू ही ना फंसा, दुनिया सारी हुआ था। चला जाए यार, जौन होई के होई के, चला घरे। नहीं भाई, हम घरे न जाबे। अरे।